पानी आए। ले, बैठो तू। अब एक बात है, अब काल तू ना आयो। काहे? अरे तू दोनों जने सारे फिर आई गए, फिर आई गए। सारन के जाति कहूँ कामो धंधा पे न जाइए अब हम। खेतो खरियाना रे, इनके का हाल होत है। करब FIR नामजद हम। अरे राम हो, तो तबीयत कौनो में सही होए लक्षण है, बड़ा दर्द दवाई खाए के पड़ा, तो घामो बहुत होइगा है। अरे राम हो, बड़ी गति है, कहीं आराम आराम कैली। अरे दादा, अरे राम हो, दवाई खा लिहन है, तो 2-4 मिनट आराम कैली, तब ना हो जाई, पतोहिया ले आई। अरे भला पानी तो देई ना, कुछ करी तो पनिया तो मांगे देन देई। हाँ, कुछ आराम हो जाए 10-5 मिनट तब जाई। अब मरत है, एको सारे पटीदरवो नाहीं देखात हैं। वो जब लड़कवा रहा, पतोहिया रहा, तब रोज 10 चक्कर आवत रहे सब, भैया का हाल, चाचा का हाल। अब कोनो देखहू नाहीं आवत है। का करें, अब जानत हैं वहाँ को लसी है नाहीं। हाँ, भाई पटीदार सब लसिन के बदी हुए। बात तो सही है। अब कुछ आराम होए लक्षण है, चली धीरे धीरे। अरे दादा रे, ले आई कहूँ पतोहिया, पानी तो पीबे। मोबाइलिया लिहा रही, पता नहीं कहूँ बेहोश होश हो जी रस्तम तो भला कहूँ फोन ही कह देबे। अरे राम, तो चलत चलत बड़ा गोड़ पिराए लाग, लेकिन ये है कि अब होइगा काम मानो। देखियो बच्चा, आराम से आयो। चाचा जानो आई के पतोहिया के लाए अपने। अरे काहे न लावन, भैया हुआँ सऊदी हैं, भौजी के लेके आज आए हैं, देखी जाए। अच्छा, अरे कहाँ रहे हो तब अहिने धीरे तो सुना तबीयत पानी खराब, माय लगी। बड़ा हो जाओ, बड़ा। सुना तबीयत खराब है तोहार। अरे तो 10 दिन से मरत रहे तब ना सुने रहा, आज सुने हो है? अब अखिया फूट गए, पतोहिया ना हुए, की करत हो? भौजी के लाया हो? नहीं। ठीक है। आओ भौजी। जाओ तो भैया का करते हो? भौजी, हमें चीन्हियो ना है। अब बाद में चीन्हियो। चीन्हियो। जाओ इसमें हाँ, तो और बढ़िया जैसे कि अरे हम रास्ता पस्ता छोड़बो, एकदम छकाए खड़ा हो, और बढ़िया, और बढ़िया इधर बैठो। तू जाओ अट्ठो से ती। जैसे हम कहा था रहे ना। हम जानी थे तू बहुत ज्यादा दोनों हो, हाल चाल हमारे। जैसे सुनो, सुनो भौजी, जैसे हम लोग काम लागी, तो अच्छा, आई तो है, जैसे अब तू है गो पुरनिया, हाँ। तो बताई तो है कि जैसे कौनो खर्च लागी, दर दवाई कहूँ ले जाए, खोई करावे, सब्जी लावे। अरे हम चला जाबे, ले अइबे, तू ना परेशान हो, तू बैठो इधर। नहीं, जैसे बुढ़ापा में तबीयत पानी नाई ठीक रहते, चौराहा पे जाओ, अब कौनो बात ना 10 दिन पहले ना आयो रहा, तो चक्का हाल चाल ले, अब बहुत मेहरबान हो तू, बैठो चुपचाप, तो अकेल रहो, कौनो में काट ले हो। ये तू ना जाना, पैदल लाए ना ऑटो, ना एक जीप, ना बस। अरे तो चली है, फिर है। ये बस खाली मुंह से सफाई है। तो अब जाइत है, जैसे कौनो काम लागी तो अरे अब तू चली ना, तू आयो ना, सीधे राखियो, हम अइबे, फिर अइबे, फिर अइबे हम। नहीं है, ये बहुत आवेला है। अंदर ना जाओ, जाओ अंदर, पानी लाओ। बहुत बतवाए पाए ना तो हम दांत निकसे रहा है। बड़ी बस करके मैं 4 दिन रहे हैं, नहीं, अरे, बड़ी बस के निकसे लगी। अब यहाँ घर द्वार देखो, हम जाए थे खेते, हम वहाँ बियाह सब खाए लीनी, पानी लगावे लायक होइगा है। अब यहाँ पल्ला वल्ला बंद किहा रहे हो, तो कहीं यहाँ जवार बटोर बैठाए रहो हम आई तब। हम गोड़वा तोड़ देब अब की जे आई जी तक। ये बुढ़ापा में बड़ी गति है और कुछ नहीं। अरे दादा रे। अरे और पुतले भाई, बढ़िया है। कहाँ घूमत? अरे गन्ना चच्चा खिया उधरिया। कौन चच्चा? अरे चच्चा, भगवनिया चच्चा। ओकरे हियाँ जाए भरे ना हो, ना तनिका भरे में रिसिया। नाही, पतोहिया अपन लाया है। कहिया? लड़िका उनके हुआँ सऊदी दुबई कमात है, पतोहिया लइके आए तो हम बताए आयन है, हाँ। कौनो खर्च लागी, हाँ। दर दवाई, सब्जी, नाही और कुछ, हाँ। तो हम याद हम भी ना जाबे, उ तनिके भरे में चिड़चिड़ात है यार, बहुत वैसा है आदमी, चिड़चिड़हा बहुत है। तू जाबो न किहो? ना, हम ना जाबे। हाँ, तो हम बहुत चिड़चिड़हा है, जानत हो, जा। एक बाजी देखियो, झगड़ा होई गा रहा। तो ठीक है, तो हम कहन बताई दी, जाई। तुहू का करे यार, ये मेरे को मनई खिया नाई जावा जात। हाँ। ए, हम नाई जाइत रही थे। तो हमहू न जाई? हाँ। तब ठीक है, तब ठीक। ये पुतलवा अगर जाइन पाओ तो ये सबसे पहिले हमसे आटत। चली देखी, लेकिन बुढ़उआ होई तब तो हम भाग लेबे भैया, एक तो बड़ा चिड़चिड़हा है। है कोई? चच्चा? हाई बुढ़उआ जानो, देखात नाई है। हौ हो चच्चा, और कहाँ हैं? गए खेते बुढ़ऊ। खेते गए हैं? और हाल चाल बढ़िया है? सब ठीक है। हाँ, तो कहाँ कब गया है? गए पानी लगा। और कहिया आयु? अबहीं कहिया, वहीं कल है। हाँ। वो बुढ़ा पैदर लेके आवा है। पैदर? मरा जात रहा। हाँ। और बढ़िया हालचाल, और कौनो दिक्कत होई, जैसे दवाई पानी ना, कौनो काम होई तो बतायो जो होता है। फोन नंबर दे दो। नंबर ले लियो, नंबर लियो। हाँ, कौनो दिक्कत होई, चाहे जब, हाँ, तो यही पर हम फोन किहो, या हम लिख दिहन है नंबर बा। हेलो। लेकिन दुई टाइम फोन ना मिलाया। हाँ? सबेरवे रहत है चाहे। अरे, तो मिस कॉल मरबे तब तू हौर से फोन मिलाई दिन किहो। ठीक। हाँ, कौनो दिक्कत होई, हाँ, तो फोन किहो। दर दवाई चाहे जवन काम, बाजार उजार जाए होई तब, हाँ, तो हम चलित है, नहीं बुढ़वा आई तब जनतो हो। जाओ, बुढ़वा आई जाई तो मैं दे देती। हाँ, तब हम यही तो उतो ना हन घरा, तो चलित है तब। कहाँ हो भाई? और? बढ़िया, तू तो कहो रहा हम जाबे ना करबे। ना आइन देखेन, तो वो बलाइन कहिन हियाँ आओ तनी भर, तो हम देखा तो बुढ़वा रहबे नहीं, तो हम कहन ला भेटाए ली, बहुत दिन बाद आई। अच्छा, अच्छा। हाँ, तब? वह हम कहा तू हियाँ कहाँ आई गयो? कुछ कहत तो नाहीं रहे ये? नाहीं, नाहीं, कुछू नाहीं, कौनो बतिये नाहीं भवा है। वैसे हाल चाल हम कहन लइ ली तनी भर। हाल चाल की बताए नाहीं तो तू लपसे आई। अरे बताए का ना यार, हम कहन हाल चाल लइ ली जाई। अच्छा। और? अरे, ऐसे तो का करत हो तू, आय? और तू दो जगह देखो, कहाँ आई। आय? ओए, भागत कहाँ हो, कहाँ? अरे, अब चली घरे। अरे, ना, वो हाल चाल पूछे आए ना। अरे, तो अभी तो चक्कर ना आया, और 10 दिन में मरत रहन, जब हम पानी, पानी बूंदे, बूंदे। अब आई तो जुटते से लाठी। तोहरन कर कची कारण हम आई। अरे भाग, नहीं भाग, जल्दी भाग। निकर रे। भाग, भाग जल्दी भाग। बुढ़वा नहीं जा रहा। तू ही न सब गड़बड़ायो है। हम का गड़बड़वाए? तब लब्बा से हुआँ बिच्चे में फाइट पड़े हो। तो मने तुहका हम बताए कि अपने गोड़े में टेंगारी मार लेन, तुहका हम जैसे बताएन कि आई गए हैं भौजी, जैसे तू कहो हम ना जब लब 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 करते चला गयो जो। अरे तो हम पहले तो जात रहे, तू हुआँ लब से तू हुआँ पहुँच गए हुआँ, तब आई गयो बुढ़वा जो तो हल्ला करे लागे हुआँ, डिंडियाए डिंडियाए। तोहरे जाति सब चौपट होइगा, हमार हमरे जाति का सब गड़बड़? सेट होइगा हमार, लेकिन तू बिच्चे हुआँ पहले न पहुँच गयो। ई सब बात नाई है, हम ऐसे जैसे जात रहे मुहारे पे हैं, ठीक है? हाँ। तो वे बलाइन हम्मे, कहीं हियाँ आओ भैया। तुहका बलाइन न हो, तू लब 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 करते चला। अब बलाइन है यार। हम्मे हुआँ काल हम बताए ना उनसे कि कौनो गर्ज लागी तो हमें बताओ तो कहना ठीक है। अरे जाओ, हाँ। झूठ ना बोलो। उससे ज्यादा हमें मुहा थी। चलो वैसे। चली? और का? कौनो टाइम चलो पूछ लो, तुसे ज्यादा हमें मुहा थी। कौनो टाइम का, चलो ही लागे पूछ ले। तो चलो फिर। चलो। चलो, देखी फिर। और ना ठहरा तब फिर जान लियो। हाँ, तब देख लियो तू। हाँ। मने हम सब सेट कर लेके आए, तू बिच्चे मार सब अरे चलो वैसे। हाँ। आओ, अब चलो। देखो, अब फाइनल होन जात है। देखो तो क्या बुढ़उआ ना हुए, पहले देख लियो, नहीं वो मार सोटा गोड़ तोड़ दी। है ना। है ना, चलो अंदर अभी चलो। ये कहाँ जाती हो? पानी गइल। लाओ, हम भरे लाई थे पानी। बैठो तू, बैठो, हम भरे लाई थे पानी। बैठो, बैठो, बैठो। अरे कहाँ, कहाँ? पानी भर लाई तनी, नलकवा से फिर आई थे। मने हम आवत रहन तो उनका दे देहो पानी लावे, मने हम कुछ होबे ना करी। तो उनहू तो का बोलत है घरहिन के हो, और तुहू घरहिन चाहे पटीदारी हो चाहे घर के हो। मने कौनो गर्ज लागे, पानी लावे, खाद बिया, दर दवाई, सब्जी, कुलिका खातिर हम हन 24 घंटा। तू चाहे जब सुध करियो, जब हम आई जाबे। अब हम आन ना की जाए तो कुछ मदद करबे, हेल्प करबे, तू पानी उनका दे दिहु ले। अब आज देहो सुबेरन फिर फाट परी है, हमार नंबर है ना, उन्हें बेर बेर लाग रही है कि पानी ले आई, कहूँ कुछ ले आई। तो पानी ले आओ, तो ले लो। लाए हुआ पानी आए। हेलो, बैठो तू, बैठो। अब उ एक बात है, अब काल तू ना आयो। काहे? हाँ। काहे ना आई भैया? तुहका हमसे कम मोहात ही। का भा? मने पूछ लियो, मने ज्यादा हम इनका पूछ का ले? बताओ, हम इनका तो ज्यादा मोहात ही हो। अब दुइ जना पटीदारी लड़के हो, आए, चाहे तू काम कौनो कर दो, चाहे वो कौनो वहाँ मोहाए वाला कौनो जरूरी बात सबके नाय रहत है। आए आई थे फर्ज पर, यह बतिये है। देखो, कहे सबका ज्यादा नहीं मोहाए थे, पहली बात कहीं ना करो, ज्यादा मचाएगा। अरे तू दोनों ने सारे फिर आई गया, फिर आई गया दादा। अरे खतरनाक कुत्ता सबका। भाग, भाग, भाग। ये तो सारे तेरे पे ढीलो जैसे आ जाते हैं। अब है तक मरद खटिया पड़ा रहे, एको जे दिखाई नहीं पड़े रहा। अब जब से पतोहिया का आएगा, एकदम बिल्कुल लाइन लगाए हैं, टूटता ही नहीं है लाइन। तो आज गोड़ पूरे बगैर मानम ना हो, जो तू लेवल लेवल करते आ जाती हो, तो अब जो तोहार गोड़ चौखटी से बहरे आएगा, तो हुआँ से काट देबे। भाग, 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 भाग। का बताई, आज अब बहुत ज्यादा। अब इनके सारन के जाति कहूँ कामो धंधा पे न जाइए, अब हम खेतो खरियाना रे, हम ना FIR कइ देबे इनके दुइयन के नामे। तब देखी त कितना दिक्कत आवत है। इनके चलते तो हमार सब खाना पानी और रहब खेत पास सब दुश्वार होइ जाई। अरे आता ना ये सब मलिच्छा है दादा, आ जाए तो देखो इनके का हाल होत है। करब FIR नामजद हम।